पूछी एक सवाल, ओकर द्या तू हमका जवाब। का हमरी तरह तू छटपटात हू कि नाय? अब है नींद केका, अब है चैन कहाँ? तोसी पूछी एक्कै सवाल, ओकर द्या तू। ये हमारे यहाँ एकदम बेकार कइ देहे यहाँ, हमारे एकदम जियब बेकार कइ देहे यहाँ। ये गाँव के चक्कर में हमार एकदम नौकरी होइ गवा एकदम बेकार। जब देखा बतावा ई कौनो रास्ता। यही गाँव वाले बिजली बिल सबसे ज्यादा बकाया बाटे, केहू 500, केहू 10,000, केहू 20,000 रुपया बकाया है। एक जने तो हमा ऐसे नहीं है, जेकर 1 यूनिट से ज्यादा बिजली बिले ना होते। हमका रोज डंडा कीन जाए, जाए के ओकर पता कइ के आवा, हेर के आवा। बतावा, ए चक्कर में हमार 4 महीने तनख्वाह ना मिली है, हम एकदम होइ गए, देखा, भिखारी होइ गए एकदम। बतावा, ई हमार कौने हाल में होइ गए, ऐसे रहत हमार नौकरी चली जाए। इन्हीं घरे के सबसे कम बिजली के बिल है। आज इनका हम पकड़ के रहब, ये कैसे बिजली के बिल इनका 1 यूनिट आवत। केहू अहा हो? अरे के अहा हो? अरे केहू अहा हो? अरे राजू, केहू अहा बोलता ना है ना? के देखात नाय ला? मीटर तो लाग है अगवे, इनके देखात ना। केहू अहा हो? केहू अहा हो? के यार सबेरे सबेरे मारे यहाँ गुहार मचाए, यहाँ यार सही सोवउ ना देते न भाई। भिनौखे के यार फाट पड़ा है यार। देखी तो, के अहा हो? अरे दरवाजा ना खुलता है यार। के यार सबेरे सबेरे मांगे पहुंच गया है यार। के अहा हो? अरे हम ये जेई ही। जेई है। अरे साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहाँ सबेरहिन चला आया है? अरे यही पर है, तुहार शिकायत क्या है? केथा क है? ये बतावा, कौन जुगाड़ तू लगावत है कि तुहार 1 यूनिट बिजली बिल आवत है? अरे कौन जुगाड़ लगाए, जब जितना चले उतने तो आए, कौन ओमा जुगाड़ लगावे का है? अरे यार, सबके केहू 500, केहू 1000, उनके देखा 4000 बिल आव, तुहार एक्कै यूनिट आवत, एसी पूरा विभाग परेशान है। हमरे किहाँ जब लाइटिये ना आए ना, कुछ हइये ना, एक ठे बल्ब ही है, वो जलत रहा है, और कुछ हइये ना है, तो लाइटिये कहाँ से आए? अरे इतना बड़ा घर बनवाए है, तू एक बल्ब है जलावत, फ्रिज होए तोरे, कूलर होए, वॉशिंग मशीन होए, एसी लगवाए जरूर होबे इतना बड़े घरे में। अरे अहा तो सब, लेकिन जब कुछ चलबे ना करत यार। अहा सब इतना बड़ा घर है, का एक ठे बल्ब जलाए, ठंडी आई है, ऐसे नहीं है, सब जोटे परा आन के नहा धोत हइये ना ना। अरे कैसे तू बतावत हा, मैं समझ में देखे तोहरे हुआँ समरसेबल दुआरे लगा है, 1 किलोवाट तो वह है, अब कैसे 1 यूनिट आवत है? लगा है, बस चलत ना, पैसे लगा दीन गया है, बस लगा रहा है, बस सब चीज ये। तोहरे चक्कर में देखत हा, हमार काल 6 महीना के हमार तनख्वाह रुकी है, देखत हा कौने हाल में आइ गे, देख, कौने हाल में आइ गे। का करी ये का हम, अब तोहार कुछ हाल होइ जाए, ओकर जिम्मेदार हम हई। हम जोटे जितना हमार चलता, मीटर लगा दे या मीटर चलता है, अब मीटर आवत है, रीडिंग लेत है, बिल बनावत है, जौन चला रहे वही तो बिल बनोगे। मीटरवा तुहार कैसे एक्कै यूनिट आवत है? अब 1 यूनिट आवे, 10 यूनिट आवे, अब वो का हम ओमे कुछ करे ना है ना। मीटरवा लगाए गा, हमका तो बल्ब जलावे से मतलब, अब बल्ब जलत ही है। अब ज्यादा लागू लागत हो, मीटर गड़बड़ लागत हो, मीटर बदलवा ले आप। अरे, ई मीटर तुहार हम एक महीना में पांच बार बदलवाए चुके। तो फिर अब ओकर जिम्मेदार हम थोड़ो है, जौन चले उहे सही बताए, का वो गलत थोड़ो है मीटरवा, जौन मीटरवा में चले उहे बताए। बतावा, गांव के सम्मानजनक आदमी हम, और जौन तुम्हरे ऊपर बिजली चोरी लगावत हा। अरे भैया, हम चोरी ना लगावत है, हमहू नौकरी के ऊपर से जब हमका दबाव पड़ता है तो हमका आवे का, एक तो तोरे गांव का रास्ता इतना खराब, आवे जाए कोनो ढंग से रास्ता है, तोहरे गांव से हम तंग है, तोहरे गांव चक्कर में लागत है कि हमार नौकरी चली जाए। अब एका हम का करी, तुम्हरे गांव तंग आ, कैसे रास्ता हम बनवाउब ना होगा, रास्ता सरकार का हम बनवाए, बाकी रही बिजली के तीन-चार बार तो कह चुके, अब जब वह ना होता का करी अब हम? अच्छा ठीक है, तू एक काम करा, जौन तुहार बिल आए बा यूनिट में, ले एका ऑफिस में आइके जमा करा, फिर हम देखब भाई। चला, ई जमा होइए। चला, हम चलता ही। चला, ठीक है। ठीक है, ठीक साहब, नमस्ते। आज तक कौनो जेई ससुर पकड़ न पाएन। ए आए हैं, पता ना कहाँ से नया नया आया, यहाँ देखा है, कई यूनिट चली है, कई यूनिट ना है, जौन चलती है, ले ससुर। ससुर यस मनिहैं ना, इनका पकड़े के पड़े, दूसर जुगाड़ हमका लगावे के पड़े ना। यस मनिहैं ना, ये हमार नौकरियो खाई जइहैं ना, तो हम तो यार खाए बिना मरि जाबे यार। कुछ जुगाड़ करे के पड़े, अब हमका दूसर दिमाग लगावे के पड़े, इनका पकड़ब जरूर। इनका ससुर के हम पकड़ ही लेबे, या तो हम नौकरी छोड़ देबे। इनके चक्कर में दौड़त दौड़त हमार चप्पल खियाई के बाटे। आज या तो इनका हम पकड़ ही लेब, ना तो ही नौकरी छोड़ देब भैया, ई हमरे बस के नाय ना। बार बार चक्कर लगाओ, ऊपर वालेन के डांट सुना, और ना तनख्वाह अलग से रुकी रहे। कैसे पेट पाला जाए, घर परिवार, ई हमरे बस के ना। आज या तो ये नहीं रहिहैं, या तो हमार नौकरी रहे। चलो। चली पनिया भर ली यार। हैं, तो लाइटिन चली है। जब देखा तब गांव में लाइटिन कटी रहत है, जौन शहर में देखा 24 घंटा लाइट रहत है। और जब गांव में हमरे खिया एक ठी पाती खड़बड़ान ना है, एक बूंद पानी गिरा ना है, लाइटिन कटी है तुरंते। कौनो काम करे चला, पहले लाइटे देखा, लाइटे कटी है, वही में कहिहैं बिल जमा करा, बिल जमा करा, कौन बिल जमा करी अब? के है हो? अरे हम बहुत दूर से आवत ही भैया, कौनो लड़का उड़का होए ए गांव तो बतावा। हाँ, एक ठी तो हमरे ना है। एक मिनट रुका, रुका, रुका। नहीं, ठीक है। ले आवा, बैठा तो बताई। बैठा, यहाँ पे बैठा। का भैया, लड़किया कैसे आए हो? अरे लड़किया एक नंबर के, लड़किया बहुत सुंदर है। और लड़किया ई जौन समूह उमूह चलत है ना, वही में कामो करत है, 40-50 हजार कमाबो करत है। और ओमा एक खास बात और यह है, वो लड़किया अपने साथे साथे वो महतारी बाप के अकेली है। और ओके दिल्ली में घरो दुआर है बढ़िया से ना, जे शादी करे उहो पाए। अच्छा, उहो मिले। और का? लड़किया देखे ओखे में कैसे है? अरे, लड़किया देखे में एक नंबर है, केहू देखे फेल ना कर पाए। लेकिन ओमा एक शर्त यह है। कौन शर्त है भाई? भाई, लड़की तो हमारे होए ला, हमरे दूर के रिश्तेदार के या, हमरे नाना के, मामा के, ससुर के, दमादे के, बिटिया के बेटवा या। अरे राजू, का बता दिया, ये तो हम समझ ही न पाए। अब भाई, अब रिश्ता या तो अब रिश्ता मिल गए, हमसे कहा चला कौन लड़किया होए बतावा, तो हम बताए हैं भाई। अब वो गा, हाँ, दूसरी जगह लड़किया देखे। तो लेकिन एक शर्त हमार ये है, रिश्तेदार हमरे बहुत बड़ा फराड है। उनके शर्त यह बाटे, जे उनसे तगड़ा फराड मिले, वही खिया शादी करिहैं। अरे राजू, हमसे बड़ा फराड के आए दुनिया में? कुल से हेर के आवत, हमारे मिलब। आए राजू, तू तो यार देखे दाखे में इतना नीक लागत है, तू कौन फराडी के अरे यार? देखे दाखे में है ना, वो तो ऊपर से है, अंदरवा देखा जात ना, ऊपर से तो बहुत कुछ रहत है। अच्छा, कौन कौन फराडी आए तोरे पास? आए फराड एक नंबर। हाँ। राशन कार्ड हम बनवाए ही, ट्रैक्टर, बोलेरो, स्कॉर्पियो सब हमरे दुआरे खड़ी है, तब वो राशन लेत ही हम। हैं? और बैंक में केसीसी हमार बनी है, हमरे नाम एक्को खेत ना है ना, सब हमरे बाप के नाम है। हैं? तब वो 15 लाख की केसीसी हम बनवाए ही। और सुना, मजे के बात बिजली के। बिजली? हाँ, जो हर महीना वसूले आवत है। हाँ। कूलर, बकुर दे। Cooler, fridge, AC, washing machine, हाँ। सबमर्सिबल, हाँ। 24 घंटा लाइट, हमार चलत है। हाँ। बिजली के बिल आवा 1 यूनिट। आज तक केहू हमका पकड़ी न पाइस, वसूले हर महीना आवत। हाँ। इसी जुगाड़ बात बन जाए, आज तो लागत है इनका बच्चा का आज हम धराए लेबे। ई बतावा, कैसे करत है जौन 1 यूनिट आवत है? जुगाड़वा, ले तुका बताइन देत ही। हाँ, हाँ। जौन खंभा से केबिल आवा डायरेक्ट मीटर में, हाँ। ओके हम डायरेक्ट वायरिंग करा दे दिवाली से। दिवाली के वायरिंग कराए के वही सारा हमारा फ्रिज, कूलर, एसी सब चलत है। ऐसे दिन में चलत दिन में चलत रहत है। अरे और ससुरो, खतरनाक है यार, एक पकड़ पाओ मुश्किल है रहल है। और सुना, हाँ? वही दो जने कनेक्शन दे, डीके का और जो बहादुर का, उन्हों से 500-500 रुपया महीना ली थी। ओसी साग सब्जी घरे के बजे में चलत है। अच्छा? हाँ। तो बड़ा यार कमाल के काम किहे यार। अरे तबे फ्रॉड में गिनती होए, तबे फ्रॉड बनब, अब उनके जोड़ के तबे मिलब। लेकिन यार कमवा सही होइ गया, बताए देहा, हम तो जान लेहे। लेकिन यार एकर रिश्तेदार कैसे मनिहैं तू कितना बड़ा फ्रॉड है? एक काम करे, एक जुगाड़ है। कौन जुगाड़ है? बतावत है। जितना फराडी तोहरे अंदर है, यही कैसे बोल दे, हम रिकॉर्ड कर दी, रिश्तेदार का सुनाई देबे, तब उनका विश्वास होए। हाँ राजू, पहला नंबर राशन कार्ड, राशन कार्ड के पात्र ना ट्रैक्टर है, ना बोलेरो है, ना स्कॉर्पियो, कुछ है ना। और दूसरा नंबर बिजली बिल, बिजली बिल में जोटे बताई दे कैसे का करे है, इसके 60 साल की वृद्धा पेंशन लेते ही जोटे। अब सही कह दिया, अब रिश्तेदार एका देख के मान जइहैं। अब रिश्ता तो जान ला पक्का समझा। चला फिर बताया, जब लइके आवे के होए तो उनका फोन किहा हमरे लगे रिश्तेदार का अपने। अरे हमरे हिसाब से अब एका जौन तू बताए देहा, अब एका दे दे तो रिश्ता एकदम पक्का है। और हमें तो लागत है लड़के के बात छोड़ा, ससुरार तोहरे बन गए। ना। ससुरार हमें लागत है तोहरे होइ गए, ससुरार तू ही जाबे। हमें ऐसे लागत है। चला ठीक है। अब इनका जौने ससुरारी पहुँचाउब ना, अब तो हमका सबूत मिलिन गया बा। अब इनका हम इनका ससुरारी पहुँचाउब, देखा कैसे पहुँचाई थे। अच्छा, तो अब हम चलत ही हैं। चला फिर। हाँ, ठीक है। चला बताया। हाँ, हाँ, चलत ही, चलत ही। जय राम, जय राम। जय राम, जय राम। यार, रिश्ता तगड़ा मिल गया बा। चला, इनका जाए ना देबे, लड़किया हमार कुछ करत धरत है ये ना। रिश्ता तगड़ा मिल गया बा, बिना अब का सेट कराए जाए ना देबे। बहुत होशियार बनत रहे। अब आज इनका हम धराए ले, अब एके सबके काम खतम होइ गया। जौने बरे हम इतना बदल के आए रहे, अब इनका तो भैया हम ससुरारी पहुँचाए देबे। चलें। टेंशन हम लेते कोई जान पाता नहीं, हमसे बड़ा फराड कोई और नहीं, हमसे बड़ा फराड कोई और नहीं। आता है जो इस लाइन में टिक पाता नहीं, हमसे बड़ा फराड कोई और नहीं। कोटेदार से राशन हम लाते, कोई जान पाता नहीं, हमसे बड़ा फराड कोई और नहीं। बिजली चोरी हम करते, कोई पकड़ पाता नहीं, हमसे बड़ा फराड कोई और नहीं। पूछी एक सवाल, ओकर द्या तू हमका जवाब, का हमरी तरह तू हूँ छटपटात हू कि नाय? अब है नींद केका, अब है चैन कहाँ? तोसी पूछी एक सवाल, ओकर द्या तू। का भैया? गौनई गाय चुके आप, चला जेल में गौनई गाया। के है भैया तू? अरे हम के ही? अरे हम बिजली विभाग से विजिलेंस वाले ही। बहुत फ्रॉड कर चुका है ना तू। कौन फ्रॉड, हम के ही भाई? अरे सब सबूत है हमें लगे। कौन सबूत है? चक्की पीसा। कौन सबूत है? के है भाई? हम तुका जनते नहीं ना। देखा तो पहले। का हुआ भाई? देखा ही तू ही नहीं है ना, तू ही बोले यार सब ना। हाँ, बोले तो बाटे। पहला number ration card, ration card के पात्र ना ट्रैक्टर है, ना बोलेरो है, ना स्कॉर्पियो, कुछ है ना। और दूसरा नंबर बिजली बिल, बिजली बिल में जोटे बताई दे कैसे का करे है। ध्यान से देखे। हाँ, ये तो हमारे नहीं, लेकिन का भाई, ये तो एक जने बियाहे का हमसे हम झूठ बोले रहे राजू। झूठ तू बोले यार, लेकिन चला जेली में अब चक्की पीसे। अरे बियाहे वाले ना रहन। हाँ। जेई रहन तोरे किहाँ पहले दिन ना। हाँ, जेई रहन, पहचान ना पाया तू उनका। अरे तो यार, हम उनका झूठी नहीं बताए रहे, फराड के पूछे थे, हम बता दें फराड के बाद। फराड तू सही में करे, इतना बड़ा घर है तोरे, 1 यूनिट बिजली बिल आवता है। ये सब हमारा सबके प्लान रहा था। अरे हमसे गलती हुई है, ये सब कुछ गलती रहा ना यार, नहीं, चलो अब जेल में चक्की पीसो। अरे नाही, ऐसा ना करा। ऐसे वैसे नहीं, चलो। कहाँ चली? अभी अगर नहीं चलोगे तो फिर हमें फोर्स लेके आना पड़ेगा। नाही, चला तू, हम आवत ही। नहीं, ऐसे कैसे? चलो, भाग जाओगे तो। अरे भागब ना, चला, हम आवत ही, का करब हुआँ चल के? ऐसे कैसे नहीं? चलो जल्दी, बैठो गाड़ी पे। चला लिया, चला भाई, का करबे हुआँ ले चल के? अरे चलो तो वहाँ बताया जाएगा आपके साथ क्या होगा। ससुरारी में चला, बढ़िया गाँव लेके आया। जइया साहब बड़ा रूढ़ हन, का लागत है, बहुत बुरा।